लाओ झल्लर काका। झल्लर काका। ए झल्लर काका। झल्लर। अरे काका, झल्लर रहा, झल्लर रहा, झल्लराइन का बनता है? अरे यार, मजाक करत रहे। अच्छा, हम तो सढ़ुआइन लागी तोहार ना। नाहीं, तोहार मौसा लागी हम। अरे यार, काम बात करा यार। ये रहा। का हुआ? हाँ, कापी देखत है? अरे यार, यहाँ यू पिछवाल जन गाँव में बाटेन मनई। हाँ, हाँ, उन्हीं से इतना हुआ है। चंदा सब जने दे हैं। हाँ। तो चंदा देख बा, 500 रुपया। कितना के? भैया जन्माष्टमी है। पता नहीं तो कुछ है? हाँ भैया, जन्माष्टमी है। हाँ, तो 500 रुपया दे और 20 किलो गेहूं दे। अच्छा। हाँ। अच्छा, 500 रुपये। तो गड्डी नहीं कह रहे हो? नहीं लागे दो पैसे। 500 रुपये। 500। एक, दो, तीन, चार, पाँच। ई गोहूँ के संती है। हाँ। गोहूँ के बखारे में से निकाले। हाँ, हम उसे देख कर से खाना पीने में का व्यवस्था रहे? नाश्ता में का रहे? पकौड़ा रहे, मंचूरियन रहे, हाँ। छोला। छोला। खाना में पूरी रहे, पनीर रहे, दाल चावल रहे, खीर रहे दूध वाली। फिर अपन दूध दे दी। दूध ना देबे। अरे यार। पकड़ा, 500 रुपये। खीर ये बने। खीर तो कैसे बने? दो, तीन, चार, पाँच, 1500 रुपये होइ गए। और 100 रुपये तुसे ले ले जा, आप घुमवाई। 100 रुपये का लिखा जिन, 1500 रुपये का लिखा। झल्लर काका। हाँ, झल्लर काका। इंदिरा अवधी कॉमेडी। हाँ, इंदिरा अवधी कॉमेडी, 1500 रुपये। चल, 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 चल। चल। ये मार सेल्फी ले, सेल्फी ले। हाँ, खींच, खींच। ए, झल्लर काका, रुको रहा काका, रुको रहा, रुको रहा। फोटो खींच, ए, खींच, खींच। आओ दिखाई, आवा, आवा। मोबाइल लिए का? हाँ, ये मोबाइल ले 15,000 के। अच्छा। देखता है, मस्त एकदम ना, देखता है एकदम चौचक मोबाइल बा, चमचमात। वीवो T4X mobile है। अच्छा, कितने का? 5G है, 15,000 के। अच्छा। और वही स्टैंड 500। 500 के स्टैंड है भाई। चलो ठीक, जाइए। जन्माष्टमी कब शुरू हुए? हाँ? मतलब होत बा, किस भाग गए? अरे काका, जानता है जन्माष्टमी में जौन चंदो बटोरत गए है। हाँ। वही मोबाइल है सो। मोबाइल? हाँ। कहो, हम तो 1500 रुपये दे रहे। तू 1500 दे रहा ना, बाकी गंगवा वाले के 1000 देहन, 1500, 2000, 2500, 3000, ऐसे सब देहन है। अरे सरे, तुमने भगवान के नाम पे लूट फाने है। हम तो कहीं जवन आए चली देखी कुछ काम धाम, गाँव भंडारा है, लेकिन तुमने लूट फाने है। अरे काका, मोबाइल है सर, वीडियो बनावत है। वीडियो बनावत है।